अरे महारानी, कब्बे छाता पकड़े रही, बेल्लाही से इतना दूर तक लिया क्या है? कुछ चाट और चाउमीन उमीन खियाई दे। बेल्लाही से आवत है, लेकिन रास्तों में जो चाप्या है। काऊ खाए, काऊ खियाऊ? हमसे तो पकड़ पकड़ ना चले, परदेसी रानी है, मार देबे एक तीर ना, स्वर्ग पहुंच जाबे। अबहीं कौनो लवंडा राजा ओजा मिल जाइए ना, तोहका बचाए के? हम ही तो बचाउब, हमार सिपाही बचाइए, और के बचाए तोहका? तोसे मद्दत मंगत ही, पहले छाता पकड़े रहो, चल। परदेस में इसके तो धान देखे, हाँ? ये नहीं। नहीं देखा ना? अरे, कौन कर बच्चों, रात देख ले, हमरे चक्कर में आ गया तू। तू तो बहुत सुंदर लागत या। अरे, ये इंडिया में कौनो सुंदर ही नाहीं बाटी। अगर जिन मंगवा तो अपने डैडी से बता दे जो परदेस में रहते हैं। ये छाट देंगे। इतना बड़ा कट्टा है। डैडी छोड़ा, राजा के देख ले, उ चली जाऊ। ये जवन जवन राजा है, कुछ कहा ले बात है, तोका ऐसे कब्जे में करिए अपने, तुम जवन कहिए वही करबई करबू तू फिर। तब हुआं बेल्लाई जाबे न करबू तू। हे मंत्री, हम परदेसी रानी हई, हियां के राजा सवा तलवा चाटत हैं। अरे धीरे बोला, कौनो महाराज सुन न ले, तो होई जाए। देखा क्या दिन दौड़त कहिए, कितना खूबसूरत हो। अरे करियंडा पे चल। चलत हई, चला जल्दी जल्दी। अरे महाराज, तुमने का कर दिया? का भरे? के चिल्लात है तू धन? वो परदेसी महारानी आई है। परदेसी महारानी? हाँ। अरे कहाँ से? परदेस से। परदेस के बेलायत महारानी आई है? हाँ। का कहती हैं? कहतन कि तोरे से राजा ना, ओकरे जुतिया में रहत है। हम उसका रानी ना छोड़ब। हम देसी राजा ही, देसी राजा। तो विदेशी रानी आई। अरे विदेशी यही ना, तो उनका हम तहे कैसे हम लवांग लता बनाए थे। वो तो लगे ना, चार पांच नौकरउ हैं। हमरे आगे केहू टिक ना पाही। तोहन हमार मंत्री है, ठीक है ना? हाँ। सुन, कहाँ बाड़ी नो? वो रोटी जात है। सुन ला, हमारा एक बात। चले सुना। विदेशी मुर्गा, देसी मुर्गा का कहना ठीक है। अरे वाह मेरे शेर। हाँ। बस, एक याद रखा, हम तोका दोनों क्वेश्चन देते ही। हाँ। हम वो हरियाणी से बियाह के लेब, तोका सब बियाह के दिखाऊ। वो भले परदेसी रानी है अपने लगावत ही, लेकिन हम देसी यही देसी, हमरे आगे न टिक पाई ही। चला, चल, चल, चल। सही में। हम एक गाय गाय घूमा है गाँव में। अरे भिखारी ना होते महाराज। भाई, हम फेंकम ना आज भी नहीं है। अरे हमका तो 1000 रुपये ना दे, तू 5 रुपये दे तू महीना। अब हमका 200। हमें 5 रुपया। हीवा देखा, एक महाराज आवत बाटे। कहाँ घूमे लागू? देखा था पाए मार ललचाई लागू। हाँ, दोनों का रही नहीं सुना के। चुप कर दे, चुप। आ, हमको कुछ कर देना, अभी तो काला काला है। अब लगे पहुंच बढ़िया खेत हार फुरी का। हाँ, अब हाँ, दिखा ना। अब सही दिखा दे। अरे, ये तो महारानी बहुत सुंदर है। यही का जरूरत बहुत लगावती है। हाँ, हाँ। घबरा जिन, हम बियाह के तहार सब गोड़ों में जुआ। ये जवन देसी होय, चाहे परदेसी, चाहे बेलायत के आए होय, हाँ, हम इनकर पूरी अकली निकाल देबे। ठीक, ये राजा आई है। क्यों रे? महारानी, ई का करता हूँ? मेरी धैलेस का? देखा था ओकर नदिया गाड़े कैसे करत बाटे, तू हियाँ आबे का करता देख के? तू तो नजर मारत, आँख मारत क्या ओकर? अरे उ नदिया गाड़ मारत बाटे, ऐसे, ऐसे। मंत्री, ई तो गरियावत बा यार। महारानी हमका लागत है सही सही विदेशी एकदम हरहर रानी है। तो अबे क्या लेकिन देसी के आगे ना टिक पाए। तू काहे घबरात है? अब देखा कैसे इनका अल्टियावत है यार। देखा। अरे नानी नमस्ते। अरे रानी है, रानी नानी नहीं है। हमका पता बा। ए राजा, पीछे मत जाओ, बता देता ही। अच्छा चल ठीक है। अरे रानी साहिबा, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। हमसे नमस्ते करते हैं, खुश रहा, खुश रहा। कुछ करा जी, नाहीं तो भाई दोस्ती हुई जाए, पीछे पूरा तोरे पड़ जाए। अरे ई देसी या मर्द है, ऐसे भाई पटाई ले तो का सही हुई जाबू फिर। सुना तो ही बेलाई से आई बाटू। तोरी असल राजा हमार चाटत हन तलवा। हे रानी। ए, समार बात करा मैं रानी से। ए! हमरे मरमरानी बेल्लाइस से आए हइन। ऐसे ऐसे महाराजा गोड़ धरत हन, देखत हा हमका लाख लाख रुपये देती। ए, बस। अरे चुप! हम देसी राजा ही, देसी राजा। महारानी, तू हमार बन जा। ए, तलवार से शौक करे। महारानी, आदेश करे, इन्हन मुड़िए उतार दी। महारानी, देखा, झगड़ा जिन करा, झगड़ा जिन करा, एम्हे देखा, झगड़ा करब कुछ होए ना। बस केवल झगड़ा के बदले हमसे बियाह। पीछे रहो, महारानी लगे हाथ लगाओगे, बहुत बुरा हो जाए। बिलाई सा यही गवाही ना होई। अब क्या करी, हम शांत हई। अबे देसी चक्की ना देखे बाटू। अब भाई आदेश दे देब ना, हमार मंत्री लोग काट के फेंक देंगे। मुल्ला महारानी, देसी मुर्गे के सामने अंग्रेजी मुर्गा ना चला। शांति मंत्री, शांति। महारानी, तार भलाई ही बात, हमसे बियाह कैला और अपन चोंच बंद कैला। चल हट, हट। हट सारे, हट। हट, हट, हट। महाराज, चाप के चला गन तो का। खड़ा हो। यहाँ पर हम कुछ कहीं नहीं पाए। ई तो महारानिया सही सही बहुत दुष्टी बा, बड़ी तेज लागत बा। हाँ। हमार अपमान होइ गबा। वो रानी हमका कचर के चली गईन। अब उनका सबक सिखाओ, सुना, ये जौने दिन जंगले में जाए, वही दिन तू सब हमका बतावा, भूत बनाए देबे। और तू सब इनका डरवाया, और जवन पिछुआ गणिया के दाता हन मंत्रीवन, उनकर ना सिपाहियन ना, सब जइया भाग लें। यार, ऐसे करे जइया वहीं भाराए पे। ये ना, अब अगर तो पता लागे बे, कल जावइया है इनसे कार मारे। कल आई? हाँ। कल तो सिर्फ पक्का ना? हाँ। हाथ मारा। तैयार है मंत्री? हाँ, तैयार है। तैयार है ना? हाँ। इनका सबक सिखावे बाटे। हाँ। इनका हम अपन बना लेबे, ठीक है ना? ई जंगले में एक बार आए रहे, लेकिन समझदार के भूतऊ रहत है एमे। महारानी, हमरे बहुत डर लागत है। चुप सारे। तब की एकरे साथे आ रहे, हमका मरवाए रहा। रानी, देखा निकल के माई। चला महारानी। निकली बा। डराऊ लागत बा। चल, चल, महाराज। हाँ। रानी का शिकार करे जंगल में। शिकार करे? हाँ। अब मौका आइ गया बा। हाँ, हाँ। अभी मौका गंवावे के नहीं ना। रानी के आज हम बताओ कि देसी का चीज होते। हमका मारे रही चकरोटे पे। आ हमरे ऊपर लाते से कचर गई रही ना। हाँ। आज हमरे का कचरा में। पहले चुम्मा लेब हम रानी के। क्यों रे? पहले हमका चुम्मा ले जाए तो तू सब बोला, सुना। अबकी डगर के पहले अबकी जंगल में पेलबो कर तो। सुना पहले। तोका सब भूत मखौटा देते हैं दूसरे। हाँ, दा। देखा। इनके किले ले जा। और सुना। अरे महाराज, कुछ देखात नाहीं बे। अरे, क्यों रे? कान हाथ चापे बा। अरे, चंपा चंपी मरबो करब। अच्छा, ठीक है मंत्री, सुना, हमार काम तोरे सब ऊपर बा। हाँ। और तोरे सब ऊपर से रानी। परदेसी रानी है, हमका देख के ना, राक्षस तो खुदे भाग गया थे। देसी जंगल, देसी ऊ है। भगबू बहन, हल्ला मचाओ, मचाओ, विदेशी बनी है। जब आई है, हाँ, तो देखे ना कोनो जानवर? हाँ, खूब बड़ा अजगर रहन है और शेर रहन, हुल लपेट बैठा रहन। भागे। अरे बकलोल, हमार नाम बताए होता, खुदे पतली गली पकड़ ले तो नान। हाँ, तहार नमो का हुआ है? परदेसी रानी। अच्छा, परदेसी रानी, चला अब आगे चली, शिकार करे। कुर्ता पहन ले, हमहू पहन ली। ए, आगे, एक बैठ रहा थे, गाना गाओ। चला आगे। राम सिया राम। ई वाला गाना है। लड़की आँख मारे, ये लड़की आँख मारे। लड़का आँख मारे। लड़की आँख मारे, ये लड़का। Dad! Mom! क्यों रे? Dad! Dad, Mom! Mom! Dad, Dad! Daddy! Mom! अरे, अरे! Dad! Mom! अबहीं मम्मी माई याद आवे लागी त मम्मी पापा के याद करता हूँ का? हमरे डर के मारी भाग गए। आ तहार मंत्री लोग देख कैसे दून दबा के भाग गए। क्यों तोरे सामने ना आए? हम आए। आ यह देसी, देसी जगह। ई परदेस ना हो, कि तहार आ गई, तहार एकली रानी। क्यों रे? घास चले चली गई। यह देसी लड़की बनी रहू महारानी, परदेस वाली। अरे तब तो महारानी रहे, भुतवा देख ले, गाँड़ फट गई। फट गई ना? अरे तू बहुत अच्छा, तोका हम गलत समझे, बहुत बढ़िया आदमी है तू। हम बढ़िया आदमी यही रानी, बहुत बढ़िया आदमी यही। आ हमरी के नाई राजा कतो न पाबू, तोका हम पहले बताए रहे। क्यों रे? कैसे हम तार रक्षा करें ना? बस, तोहार हमेशा ऐसे रक्षा करत रहा रानी। भूतवन चला गया ना? अरे भूत चला गए, भूत जिन डरा। अरे यार, तू बहुत ज्यादा डरा गई हो रानी। हाँ, रानी। अरे डरा जिन। हाँ माही, तब काहे डरात हो? बहुत डर लागल बा। अरे डरा जिन, हम बाटी ने। रानी, जब तक हम बाटी तो घरे। हाँ, अरे ये तो घरे है रानी, तू कहाँ घबरात? चलो हम ना रही, हम तो लंदन से आई गई। हमार मॉम डैड हमार इंतजार करत होंगे। मॉम, डैडी, तुम कहाँ? सुना, ये मम्मी डैडी केउ नहीं है, जौन बाटी हम ही। अब सुना, हम तोसे बहुत प्रेम करी थे, अब तू हमसे प्रेम करे लागा हो, हम रिश्ता लेके आउब तोहरे घरे। ठीक है, पक्का ना? पक्का। वो देखा, रजवा महारानी के अंटिया लेबा। हाँ हो। ये तो यार अंटिया लेबा। अब हमारे सब चली डरवा दी, और जब ज्यादा पेलिए तो वही जनवा दे हुए। एकदम सही कहत हा हो। अभी बतावा, देसी में शक्ति हो तो परदेसी में, तू बतावा। देसी में ना? आधा परदेसी, आधा देसी। हाँ, रानी। गिरा के।